कुल कॉपी किताब ही रख देन, कपड़ा उतार के रख देहे बाटेन है, ना कन ले जाई टांग टूंग दे, गंदा होइ जाई, कुल गंदा कइ देइहैं। हाँ। हे बहिनी, हे। का हो काकी? का काकी? तनी हमें चाबी दे दे तू, अपने स्कूटी जात रहे शॉपिंग करे बहिनी। चाबी? हाँ बहिनी, हमरे नैहरे ना बियाह पड़ा बाटे, त जब लेब ना चूड़ी कंगन त कैसे जाबे? जनते हऊ, अब जुग जमाना नया मॉडल चलत बाटे। तू बुढ़ाई में अत्याचार करे बाटू, जातू बुढ़ाई में तू स्कूटी से चला कहीं। अरे हमरे बुढ़वा चलइहैं, बुढ़ऊ हमरे चलइहैं बहिनी, हम थोड़न चलावे जाती। तू खाली चाबिया दे दे, तेल भराई दे बहिनी, दे दे प्लीज, दे दे प्लीज, दे दे। चल अच्छा ठीक हो, दे दे। हाँ, दे दे, दे दे। लेकिन गिराऊ राऊ जिन। अरे बिटिया, गिराए के अगर तोड़बो तोड़बो करे तो ओकर हम सूद ब्याज सहित भर देबै। तेल ना बा, तेल भराए दिहू। अच्छा ठीक बा, दा। एडवांस टंकिये फुल कराए दे बिटिया तोहर, दा। कहाँ रखे चबिया हो, यहीं तो रहा। अबहीं यहाँ आए बाजार से ही रखे रहे चबिया काकी। अटे देखी रहा चबिया। देखा बहिनी, देखा। अरे यार, दबाए के बैठी हो, धसत मारा तो है चबिया। अरे बहिनी, अगर हमरे अंदर ही घुसी जाते तो कैंसर हो जाता है हमरे। जा, जा, जाऊ बचाए दिहे, कुछ दिन लगत चाहत है हम और जी ले। जा बिटिया, तोहर बाल बच्चा जियत रहैं, सुखे रहैं। दे दू चाबी, आज हम लगा शॉपिंग कइ लेबै। जा, तू बुढ़ाई में एकदम सठियाई गए बाटू है। बुढ़ाई में बतावा ला जात हईन गाड़ी चलावे, कहीं बुढ़िया हमार गड़िया न पलट उलट दे। हैं? जाए दे, लइके तोड़ ताड़ दे, हिंद बनवाई है। हमरे बुढ़िया के पतरी कमरिया पे जरेला जमाना हो। ओकरा गउँवा में बाटी दू ठे सढ़ुआइन हो, जेकरा बिना हम ना रही। हाँ, नदी गाड़ू नहीं त तू केहू बिदा ना रह पावत है। पहिले हमरे बिदा मरत रहा, जहर खात रहा, बियाह कइले है, अब हमरे बहिनी लोगन खातिर जहर माउर खा मरा। अरे पगलान है का, ये का गड़बड़ है जवान? ए, तो छोड़ा, हमें लिया चला, तनी शॉपिंग करे ला है, चाबी लाए है। अरे साइकिल उकिल खराब, तोके ना पता हो का? साइकिल खराब बा, हम दूसरे से चाबी मांग के लाए, बस तू हमरे साथे चला शॉपिंग करावे। हाँ चल, का चीज चले के बा? आय? खाली चला तू हमरे साथे और शॉपिंग कराई दा, हमरे नैहरे बियाह पड़ा बा, जनता है ना, जाबे। अरे का बात है बूढ़ा, तू तो बैग और टांगे हो। अरे ला, का बा, हम बुढ़ाई गए, बूढ़ा बूढ़ा जिन कहा करा, नहीं था मैं हे हो कहा करा। अरे हमार पटरका होई तू, हम तो जानते हैं। हे हो मालकिन कहा करा। शुरुए सिखावा चली आवत है बूढ़ा बूढ़ा। चला पटरका। चला ना दिगाड़ू नहीं। अरे छोड़ दी रे, देख फलाने बहु देखत बा जवन हो। हे हो, हमें ना हउ का बोलिया था, एटमी के लिपस्टिक दवाई दी है। एटमी ना हो, तो लैक्मी हो। हाँ, लैक्मी के लिपस्टिक दवाई दिया और फेयर लवली दवाई दिया गोर होए वाला। हाँ, ठीक, और हे बुढ़ऊ, देखा कुल छोड़ा, हमें ना, देखा कभो तोसे कुछ ना कहे, हमें फेशियल कराई दी है ब्यूटी पार्लर में लेके। अरे ससुर कहीं फेशियल कराइबू? देखा, इहे तोहार हरदम गणिये फाट गया था, हम कुछ कह जाई था जाना, इहे नगद नाई लागत पे हमार कराई दी है, और है इहो तनी सेट नचवाई दी है, सेट कराई दी है। अच्छा, ठीक है, ठीक बा, तोहार जवानी धारा बा। हे बुढ़ऊ, देखा, हाँ, का नाम से केहू से कहे बा है जिन, हाँ, नैहरे लिया के चलब तो हैं। हाँ, अरे, वो हम चाहते नहीं है जौन, हाँ, हमार दूठ माल है नहीं। मतलब तब ना लिया जात तो हैं। मतलब दूठ है हमार बहुत अच्छा खासा दोस्त है। हाँ, चला आवा, जल्दी जल्दी बढ़े आवा। है ये बा बिटिया की स्कूटी जा। अरे हे भैया, तोरे बस के ना हो रे चलाई पे मत। अरे चुप रहा, हल्के में लेत है, हला बड़ से टांगा हमार। अरे भैया, ए, हमें मारे के ना, हमें जिए के भैया। अरे तू कहत है बैठा, डेरा। अरे नहीं, नहीं, ए भैया। हाँ। हम न जाब, हम जात है घर। कहत है ये? अरे चला, कहत है तू कायदे से इज्जत से खाली बैठा, आवा। अरे नहीं, हमरे बस के ना हो रे। अरे हमसे ज्यादा जिंदगी प्यारी बात है, अगर हम नहीं पूरब तो तू हमसे पहले नहीं पूरी आवा तो का भाई? अरे हमार बुढ़िया जवन हो, मतलब कि कौन बुढ़िया? अरे नहीं, अरे हम सही है, सही। हाँ, त हम लगत कौनो सेट करे बाटा, बैठा। हाँ, चल, चल। अरे ला, हम चलाई गे। अरे देख, देख, अब्बा गड़बड़ा। बैठा हो। अरे हम ना बैठब रे। कहत है बैठा, हमारा कसम बा, अगर ना बैठबा, मरई मुँह देखबा, बैठा कहत है। कहाँ जिन डेरावा करा, हमसे पहले निपुरियावा तो का दिक्कत बाटे? ओइसे भी तू बहुत जी लेहे बाटा। अरे हम चली जाबे, तू ही लवंडिया बाजी करबा। हाँ, हाँ। हाँ, चालू होइ गए। चलो बैठा है, हाँ? हाँ, बैठा है। हाँ, चलो। मैं करत हूँ। अरे तू हल्के में लेत है का? हम बैठा रहा राजा। हूँ हो। अँखिया से कम फरियात बुढ़ऊ, का बताई, लौकत ना ब्रेक। अरे हटा, हटा। हटा, हटा, हम चले, हटा, हटा। नहीं, बैठा रहा। अरे हल्का नहीं, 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 हम ना जाब रे, हट, हट। हट, हम ना जाब, जाब। ला, अच्छा, ला, ला, बैठा आवा। हाँ, हाँ। नहीं, हम ऐसे दोनों ओरी कई बैठब लेकिन। हाँ, चल। अरे ला, हमरे पकड़ा। राम हो राम। हम तो डरबा गिर गई, तब हमारे गलिए फाट गए। हाँ, इतना डेरात है तो का करे बियाह कइ लिहा? हाँ, डेरात हन, हल्के में लेत हन। हम पता न कितना नैहरे चलावत रहे गाड़ी। हाँ, तो का है यार? अरे जवन हम दोनों गोर कइ बैठी हो, भाई हो बिटिहनी। नहीं गोर कर, हरामखोर नहीं तो बुढ़ाई जात है, लेकिन बुद्धि ना होत है। चला, जवन बड़ा लजात है, कौने बिटिहनी से कम बाटी आया बतियावे। अरे ले, तू तो भाई 16 साल की बिटिहनी। हाँ। चला, बड़ा शरम लागत है, इनके यहाँ तक ले चली आए, बजरिया में ले चली गए कतौ। ए। आए देहो है तबे सही रहा। चला। अरे ब्रेकिया कहाँ लागी रे? दहिजरा के नाती नाई पता बा त का चला गया चलावे बीदा। चला गए चलावे, बैठा ही जैसे पीछे। नहीं, नहीं, बैठा, नहीं। पीछे। बता तो ब्रेकिया कौन है, बता, बता। अरे तो अब का तो जाए भिड़ा देबे, चाह का बुढ़िया निपुर जाए जल्दी से। हम तोहरे आगे ना जाबे। हाँ, बैठ, बैठ, ये ब्रेक क्या है ना? हम तोहरे तरह ही पूरी खाबे अब। अरे नहीं, हम तो हाफ पूरी खाते रही, हाँ, समझी? खाबा तो। बैठ, बैठ। जी है, सबके भूजाई बीदा। चल, टेंशन मत ले। चला ले जाके। कौने बाजारे जाए ले खाओ? आय? जौनपुर जाबी, मल्हनी जाबी, खेतासराय जाबी, खुटहन जाबी? का लेवे खेतासराय जाबा, कौनो सेट करे है का? मल्हनी बाजार होत है तो मल्हनी चला। तोहार मौसी राती ने। लेकिन बोले, मैं पूछी दे, कौनो टकलवा तोहार ना चोंडवा फोड़ देबै। तू पैसा देखा तोहार ने, बुढ़ऊ भगइया 70 की स्पीड। 70 की स्पीड भराइबा ना, तो 80 की स्पीड में घुसाऊ जाबा। 80 की स्पीड। हाँ। और हे भगवान, भोले बाबा बचाया बुढ़ऊ। अरे। मैं तारी को पाई। हम चलावत रहे तो मरे, मरे भी ना चलावे लागे ना, मरे भी ना चलावे लागे। अरे उठा, उठा। अरे ये लगा तैयार नाती तोड़े। पैसा ऐसे लगा चढ़ा है, उतरता का है ना? ये बड़ा बच्चा। अरे माई। जब हम चलावत रहे, का करे चलावे लागे, जब चलावे ना आवत। हम अपने नैहरे में सीखे रहे। और दूसरे की स्कूटी मारा लाइव होस के दहिजरा नाती दहिया धई दिया। अरे बाप रे बाप। एकर सरवा ब्रेकिए ना लाग रे। हाँ, ब्रेकिए पता ही ना बाटे लागी का ब्रेकिए। भाई रे, फूटा फटा ना है तो हाँ। बचाओ, बचाओ। अच्छा, बचा। हम तो कहे तू निपुर ही गया, हमार जीव छूटा, लेकिन बच गया। तहार उमरिया बहुत ज्यादा बा। अरे बाप रे, हमार बुढ़िया जना चलाए ले भाई, दहिजरा का नाती बुढ़िया बुढ़िया करे बाटे, गिराए दे हमार टांगरी फ्रैक्चर हो गई। नदी गड़ तो है कि राती से प्लास्टर लगवाई। हाँ, चल। हाँ। अरे मैया, बैठा धीरे से। हाँ। अरे राम रे राम। हाँ, हम जाब ना, हम घर में घरे छोड़ दे घरे। ला, मार फेशियल नहीं, बड़का फेशियल करा दिया शॉपिंग। डाढ़ा लागे जाए, आग लागे जाए शॉपिंग में। हटिया जाना है, टकास जाना, ठोक दे पहले। अरे राम रे, राम रे। अरे भैया, भैया। मैं तारी को पाई। पीछे। अरे हमरे राम, का जानी कवन बुढ़ौती में हम याद करत हुच हुच करे है, लगत परानवा निकल जाई। बड़ी हुचकी आवत है, बैगन ले चली, आज चोखा बनाई। काकी? के हऊ बहिनी? का हो? का बिटिया? ढकना लगत तब ना लौकत है? लौकत ना, मतलब का जानी कवन हमार बैगनवा चोर ले जा, उ तोड़ ले जा, चोरा ले जा, तो ओकरे चूल्ही में डाढ़ा लगे, ओकर जब पेट तू दूसरे के डरियाबू, तो डरियाबे करी। का तोहार डरियाए दे बहिनी? मतलब लड़का से चाबी भेजवाए दू, मतलब गाड़ी देख नतीजा ये हो। अरे बहिनी, काव बताई, हम चलावत रहे, ठीक चलावत रहे, हमरे बुढ़वे चलावत रहा ना, एक ठे कुकुर आइके भौं भौं करत के, और उही लड़ी गए रहन, तनी मनी स्कूटिया फ्रैक्चर होई के बा लागत है तोहार। फ्रैक्चर हो गया एकदम, डरिया के तुम जात रहे बाजारे जाना पे, हमार स्कूटी डांड लाइके दा बनवावा। स्कूटी डांड, अरे बहिनी, हमरे इतना रुपये ना आवे तो है स्कूटी निकाल के दे देबे, कई रुपये तो है दे ही बतावा ई। मतलब दे के ये बाकी ले जाबू डरिया के धर। चला अच्छा, 100-150 रुपये दे देबे, जा बनवाए लूहू। उ 150 के काम है? तब कतना का तोहे अपन घर उठाए के दे दी, तोहरे नाम में लिख दे। निक दाएं चली आऊ, डाढ़ मांगे, अब तो तोहार बाऊ लेके गा रहेन, हमार साइकिल ले गया ना, एकदम तोड़ के ओके घम्बारे में बेच के चला आयन। हम त नाई गए और रहना, लेकिन ना हमरे बुढ़ऊ गन, अपनी के छछरा चढ़ी चली आऊ करे जा पे। तब जा तू बाऊ से कहाँ ले, तू कह हमसे मांगो। काऊ बताई, अब जतना नसकान भा बाटे, चला 100-200 दे देबे, जाऊ बनवाई लू, और काऊ बिगड़ा हो जा। तुरंत का देबू, तू कौनो चीजे दे, आज के बाद आऊ जिन हमरे किहाँ मांगे बिदा। हाँ, जा, जा, ना आई मांगे। हाँ। का बतइबे करी, ये दहिया रंग नाती की ही कहत रहे, मत मत चलावा, मत नाही, अपना हीरो बनत रहन बुढ़ौती में, हम भी हीरोइन बनत रहे तो उनके नाई अच्छा लागत रहा। जा बहिनी, केहू से कहू जिन, पैसा लेवे खोल ले लू, केहू से कहबू ना तो समझ लू ठीक खाई ना, बताई देत बाटी। अगर हमार बुराई गाँव पुर में करू कत्थौ, बतावा।